अरे अम्मा, कब से देखी तो तू खाई जाती, कम से कम यो बताई दे कैसन खाना बनावा है। और का अम्मा, हमरे सुबह से उठ के ही लपटिया है, बनाए बनाए दिहन। और बताओ, खाए बैठी हो तो तारीफ नहीं करियो कि हाँ बढ़िया बनावे, कैसन बनावे? हे सुन छोटकी, अगर जो तो तारीफ करे लायक बनाए होते तो हम तारीफ करी, और कहूँ खाना तारीफ करावे लायक नहीं बनावा है। अब माता जी के प्रसाद वो तो बेइज्जती नहीं कर सकी रे, नहीं तो बताई देते मैं काव को बाय, काव को नहीं बाय। अरे देखा तो छोटकी, खा के ऐसन खाते ही कि जान परे कै साल से आँखी नहीं देखे ही, अब कहा थे कि नीक नहीं बनावे। का कहियो का, ढेर खुसुर फुसुर ना करो, जितना तोरे सब ना 4-4 घंटा बनावा लियो, उतना हम लतवा से रगड़ के धे देब उतना खाना, जानियो। अब का जाने, ये हमरे खाना बनावे नहीं आवत। अब अम्मा का है का ना है तो हमरे नहीं जाने, लेकिन जब से हमरे आवे जाए लागेन कहियो चूल्हे के छोड़े तो नहीं हन। जहाँ देखो तब चाहे आधी रात पिछलारन नहीं रसाओ, तब वो चूल्हे लगे बैठे पड़ल है। त का हम हरवा राखे रही जोन आओ तोरे सब तो तोरे सबके बनाए खियावे? हरवा चरवा के मांगत, जौन बतिया कही वही कही दियन। अरे भली भाई तोहरे सभी छोड़ दियो, अब पहले ई बताओ हम ये करे इतना टाइम हुई गया, अब खाना कब से खाए के? हमें पारन जल्दी जल्दी करे, हमरे लागो भूख, सुबहिया से एक कुल्ला चाय नहीं पिए हन, ऐसे बैठी हन। अब का बताई ललका बहिनी, ई हमरे ससुरारी के रिवाज हुए। अब जे बड़ा पुरनिया खाई ली हैं, तब पतुए खा ली। अब ये देखत हो, 1 घंटा से बड़े बूढ़ा लेके बैठी हैं, और खाई जाती हैं, कहती नीको नहीं बनावे। देख ले मोटकी, ज्यादा ते बोल बोल ना। अच्छा हमें नहीं नीक लागत तो हम काहे कहीं नीक लागत है? और खाई तो का करी ना खाई, खाई बिना मरी। और ई जौन बनावे तौने खाई थे। और कलिया भूखी रहन तो कलिया नहीं खाएन तो आजो ना खाब। अब का करी, हमरे प्रसाद के बेइज्जती करत नहीं ठिकात है, नहीं तो का बताई तुम्हें। ई बताई दियो, ई हलवा है, कह मीठवा कमे डाले, लागत है चिनिया के दादा घर से आवल है, धई के मीठा झोंक दिए ही। और ई चना बनाई ही, चना में पूरे पूर तेल देखात है, जाना नहीं तेल सेल इतना महंग है, लेकिन कुल चीजें धरे झोंक दिए ही। ऐसा लागत है कि एक दिन बाद नहीं, एक बरस बाद इनके सब पारण करे जाती। हे सुनो अम्मा, जौन मेरा वाला तुमने बनाए हन, अब चुप्पे चाप खाए को तो खाई लियो, और ज्यादा बुराई ना करो, ठीक है? अब का तो हमेशा हमेशा हमरे नैहरौ चढ़ा लियो। हमार माई तो तोहरे घरे बियाह करे हन, तो चीज सामान तो ही नहीं कहिबो कि हमार नैहर वाले नहीं दिए हैं। अब हलवा वाला में चीनी वीनी ज्यादा नहीं बा, तो ही दिखाई छोड़े रहन जानियो। देखा तो भैया बहिनी लोग, इन्ने के समान पटीदारी करती, ई नाई सोच पावत ही कि कहाँ हम जवान जवान है ना, कहाँ ही बूढ़ पुरनिया हुए, खाई ले दे इन्ने बढ़िया से तब करी। यन्ने हमरे खातों में दुविधा डाले ही। अब बताओ, यन्ने पकड़ पकड़ करे, हम कैसे सुख से खाई ली, कैसे अपन पेट भर के खाई ली, बताओ भैया बहिनी लोग। ये ललकी दखिनैया, अब एक चुप हजार चुप, तोरे दोनों में ले कुछ बोले हो ना। अब यन्ने ठूस ठूस के खाई ली, तो जोन 4-6 घंटा में खाए हुए, तो वही लगे हमरे खावल ली बैठ के, जब बची खुची कुछ। नहीं तो माता रानी भरोसे रहल जाई, और जौन लिखा हुई भाग में वो तो मिलबे करी। चलो बुलावा आया है, माता रानी ने बुलाया है। हे माई, कुछ खाए खातिर दे दियो, बड़े दिन से भूखी हन, और तनी भर कुछ दे दियो, हमार पेट भर जाए। बाप रे बाप, अबहिन दान दक्षिणा होम हवन कइके हम बैठे न खाना खाए, और इतनी हट्टी कट्टी आयु, कहूँ काम बूत नहीं कर पावलियो, आयु खाना मांगे। अरे माता जी, काम वाम तो हम करे करे कुल आवल है, लेकिन हम का बताई, अब जात रहे नहीं कहूँ के रहिया कहीं, और हमार पर्स वर्स कुल हेराई गवा, पैसा कौड़ी हमरे लगे है नहीं, तो हमरे बहुत तेज भूख लाग है। आ सोची थे कहूँ खाना वाना मिल जाए, तनी भर खाए ली, वही लागे आगे बढ़ी। रहे दो बहिनी, रहे दियो, तू हम्मे ना पढ़ाओ, हम भल जानी रहे तोहरे इस बिटियन के। बताओ, मने अच्छा खासा शरीर लेके, बढ़िया कपड़ा वपड़ा चमक चमक पहिन के, अब बताओ, तू ऐसन ऐसन काम करती हो? अरे अम्मा, हम सच बोली थे, हमें बहुत तेज भूख लगा है और हमें कुछ खाए दे दियो, और हमें खाए दे दियो, हम चली जावे यहाँ से। अब माने परी बड़ी की जीजी, तोहार बुढ़िया बड़े दलिद्दरिन बा। मने बताओ, गबर गबर खाए जाती बेचारी के, नाई सोचत बा, बेचारी दुखिया ही, तनी भर को सहायता कर दी, तनी भर खाना दे दी, खाई ली, उनके कान को चल जाई। अरे बहिनी, का कही, वो भतार काटी कुछ का कहा तो हमरो ऊपर चढ़ ली, ये मारा कुछ बोले तो नहीं बेटा। जाओ जीजी, तू कहा चाहे ना कहो, हम तो कह देता था, हमारे नाई रहा इस भाई। हे अम्मा, एक बात सुन लियो, सब यक्के जैसन नाई रहल है। अब का पता इनके सही में हेराई गए हो पैसा वैसा। और तनी बताई जो खाए ले खाना तो मांगा थी, कौन तोहार जायदाद मांगा थी? ना जाने कौने जन्म के पाप करे रहन, जौन इन्हें फुकनी बहू मिली ही। पाई जाए इन्हें ना, तो हमार जमीनिया जायदाद कुल बेची धरी है, भल भलाऊ कुल चीजिए दे दी है। पाई गई बहिनी मुँह में, अब का कहबू? ए बूढ़ी नहीं, दलिद्दरिन एक नंबर के। जा, जा यहाँ से, खाना पानी नहीं मिली जानी। अरे माता जी, ऐसे निराश ना करो, हम बड़े आशा से आए हैं। आशा से आए चाहे निराशा से आए हो, जाओ यहाँ से, हमरे खाना का अधिकार नहीं बा कि बाटी तुम्हें चली। बहनों, आप कुछ मदद करेंगी? ये बहिनी, हमरे ही घर के पतोह हुई दादा, ये बूढ़े के आगे हमरे इनके कुछ नहीं चला ले। का करी बहिनी, हमार तो जब से तू आए तब से सोची तुम कब खनवा निकाल के दे दी, लेकिन जब तो हम खनवा निकाल के दे, तुम्हार बुढ़िया हमें घर में रहे नहीं दी। अब का करी बच्ची, हम बहुत मजबूर हैं, तुम बिना खनवा खाए जाए नहीं दी। बड़की दानवीर बनी हियो, हाले हम खाए बहन, अब तोरे सबके हिस्सा बचा है, अब मना खाए खाओ, नहीं तो दान दियो। या बड़की जिज्जी, हमार बात सुनो, वैसे तोहर बूढ़ा कुल खाए नहीं और चार छह पूड़ी है और इतने में हमन के का हुई? और दई दियो नहीं बहिनी के खाए लिए और इन्हें जाए के बाटे और दई दियो खाए लिए, हमें जल्दी दूसरा बना ले जाई। जैसे सुबेरवा से लौटे कब तक बनाए, वैसे और बना ले जाई। और इन्हें दई दियो राही बटुए हुए और ये खाए चल जाए अपने जगह और पहुँच जाए भले भले अपने घरे। हाँ हो बड़की जिज्जी, हमरे चलो तनी भर पानी पी लियल जाए, पेटवा में पीरा हो जाए, कुछ बनाए लियल जाए। ये बुढ़िया तो अपन पेट भरी बे, डूम के ढाका हुए। हे बच्ची, है ये इतना खाना हमार बुढ़िया छोड़े बा बच्ची, और इतना तो खाए पाओ तो खाए लियो बाऊ। अब हम बनाए बनाए तो हमें लेट लग जाई बच्ची, और इतना खाए वाली का करी, हम अपने बुढ़िया के चलते मजबूर हैं, ना तो तोहार मदद कर दी और कोनो मदद नहीं कर सकत बहिनी तोहार। ये इतना खाना खाए लियो और का कही, हम बड़ी मजबूर हैं। हम साक्षात दुर्गा माई हुई, हम तोरे सबके परीक्षा लिए आए रहन। मोटका और ललका दखिनहा, तोरे तीनों जने हमरे परीक्षा में खरा उतरियो, लेकिन ये तोहार बुढ़िया बहुत ही लालची है। अरे माता जी, तोहार दर्शन पाई के हमार तीनों लोग धन्य है माता जी। अरे हमार माता जी, तू बैठो, तू बैठो थोड़ी देर, हम तो खातिर बढ़िया बढ़िया पकवान बनाए के लाए थे माता जी। माता जी बताओ तू का खाबू? दादा रे, हमरे अखिया पे यकीन नहीं होता दादा कि माता जी साक्षात आई। ये दखिनहा, कहूँ सपना तो नहीं देखी थे हो? अरे बाप रे, हमसे कितना बड़ा गलती हुई कि माता जी हमें सजा ना दिए। नहीं, नहीं बिटिया, तोहार प्यार देख के हमार मन भरी के और हम आशीर्वाद दीते कि तोहरे तीन जने सदा सुखी रहो। और यही तोहार लालची सास जब भी तोहरे सबके परेशान करे, उल्टा वही के दुख मिले। हे माता रानी, हम आपके कृपा से धन्य होई गए, आपके दर्शन पाई के धन्य होई गए माता रानी, धन्य होई गए। का हो बूढ़ा, अब का करबू?